ये क्या है? हमसे ज्यादा केहू तेज दिमाग हौ का? एकरी मौसी के लिलगा ले जाए। ऊ प्रदीपवा के मेहरारू हमरे पीछे पड़ी है। अभी खुरपी लेके आई है ना, अभी ऐसन हम खोदब ना कि पनियो निकल जाए और ये सब पतो न पइहैं। अबे साले। अब यहीं से पूरा ये यहाँ से वहाँ तक बिल कइ देब अंदर अंदर, और हमरे खेत के पानी ऐसे एकरे घरे कहीं निकल जाए आराम से, और हमार खेत डूबो न करे, और आराम से नीचे नीचे पानियो निकल जाए। बरस जहाँ ना तहाँ धइ देइहैं कइ के, और हेरिहैं रोज सुबेरे सुबेरे। इन्हें कहिहैं कि हाँ, एक जगह टाटी साटी में खोस दे या मड़ई में खोस दे, जने सुबेरे सुबेरे तुरंते पाइ जाए। लेकिन जहाँ ना तहाँ कइ के फेंक देइहैं, का करे खाए सही से। साबुन जहाँ मन करे तहाँ नहा के धइ देइहैं, इतना महंग खुद ही साबुन आवत है, ये चिड़ई उठा ली जाए साबुन। अब का करबी तो धरिहैं का कौनो चीज, कुल जहाँ ना तहाँ फेंक देइहैं खुद ही। ए भौजी, ये से धबल तुम्हें बताई। का? बैठा 1 मिनट, तब बतावत है, आओ बैठा, आवा। तो खड़े खड़े बतावा ना। नहीं, बैठ, आवा जल्दी, आवा बैठा, आवा बैठा। बताई। बतावा। आय? बतावा। ओहर तनका चला। हाँ, हाँ, लुता, तोहई आज ना भौजी, दुई थबल थुनाइब और दोनों ना एक एक नंबर के। पहले बताओ, पहले बताई, दूसरा बताई? चाहे जौन बतावा, जल्दी बतावा, तोहरे मते पहिले दूसरा करे भर में लगे टाइम ना हो। अच्छा, ई तो हाथ है ना, बुलहऊ के दाना तू हऊ, थिनला बुलहऊ पीते दादा। अब हम उनका खबर लेके सुनाए रहा धनवा वाला, ओ हम इहाँ रहन लेके आ रहे हैं, और फिर उनकर तू खबर लेके आ गया। ते था तो लहन ले दे हैं। जौन धनवा कहत रहन, जौन तू कहे रहा चुराए हैं। थहिम तो लाए रहन उ त। ओ कहे हम ना चुराए हैं। अले, ते तहे ते हम तीत तो लाए हैं। आय, बताओ, ते तहे तौनो तीत? जेथा बिदाई है, ओके बतावा। हाँ, ई नहीं, दूथला पहले बताई देता। बताओ, दूसरे बताओ। दूथला बताई ने भौजी, दान थू, उ दान उनतल ता तही दात है, अले, हाँ, पेनैया के। पेनैया? हाँ, पेनैया के मेहररुआ। कहिस पेनैया? केकर नाम पेनैया है? अले, वह पेनैया जौन विदेश थे रहा था, 2 साल थे। पेनैया? हाँ, वह, वह। दान तू भौजी, ओतल मेहररुआ के ना, आज ललता भा है। एमे कौन बहुत बड़ी बात हो? अले, ओतल आदमी 2 साल थे ना रहत ना, विदेश है। विदेश 2 साल का गए होई के लड़का आज भा? और का? और उनके मेहरारू की तब हम गए पूछे, हम कहे ना, भौजी, भैया तो 2 साल थे विदेश रहा थे, तोहले तैथे ललतवा होई थे ना, तहा थे, त तैदा था, दब लहन, तब ते भा, हाँ। जब रहन तबे पेटे में रहा, निकला है आज। हाँ। झूठे का तो दूसरे के खो चोरी के लड़का। तो उहे तो हमहू होता था ना। अच्छा, ई बतावा भौजी, तोहलो तो ना पेट ओट फूला हो? अबे साले। का पेला ई महल ना हम भाई का? नाही दैथे तहा थई। तो ए भौजी, तोले ललतवा ताहे ना होत है? तू लड़का पूछे आया हा, पहले खबर बतावा यार, दूसरे का बतावे, पहले बतावा। अच्छा, अच्छा, ई तो हत है ना, पीते दादा दवान है ना, तोहार दलवा ताता थे। ओ कम्मा गलवा काटे आ गए। अले ई दलवा ना, दलवा, दलवा। अच्छा, डड़वा। और का? साफ बोला करा तनी, जैसे अगर तू पीवा लड़का बोलत है, दलवा काटत है। एक तो भौजी इतना देली थे। दलवा काटत है। और ला, इतना देली थे तोहे हम तोदा तोदा आए हैं, तब जाए तो तू मिलू है तो तोहे तोदा तोदा नहीं, खोजत खोजत। हाँ, वही। तब तू मालई लागत हूँ। प्यार करे थे ना मार। और ता, अब तू ना पहले, फेलाई के दिन तहु ता तही जाता कि धूत है थबल बतावत है। बाल, बाल। हाँ, तो अगर झूठे होए ना, फिर तोके हम जियत ना छोड़बी, समझ लियो। ए भौजी, तब तू तो दे दे, हम तोहे लोथ थबल बताए, तो हमें तू देतू ना तू। ए ता तो होत हऊ। वो एक टाफी लेने लागत खाए के। आय? अरे टाफी ना, हाँ। अब तो देखो इतना बड़ा हो गया है, तू थौल दे दे। का लेबा और? चल, अच्छा, 5 रुपये दे देबे। नहीं, ई तहत ले ना, तो अब तो तू मोय दे दे तू। अबे साले। ये के बड़ा बड़ा हो गया, हाँ? ठीक बड़ा हो गया, हाँ? हाँ? अच्छा, तोहरे मार को रहन लेके आए। दाँत हवा लिया, अब ना बताई हम दाँत। जी बताओ, भैया। जाके पहले डांट देखाई हम। ओके खेतवा के डड़वा हमरे बैठा बा। तै चली देखी त के हौ। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। कौन है रे? ई बतावा तू, ई का एमे भौसरा खन रहबा का? आय, रहबा एमे? अपने माई बहन के लिया के रहबा? आय, तो घर दुआर नाई ने? हे रे हे, ऊ खाली ओमा ना, ऊ मुँह सोलिए रहा, आय? खोद के निकालत रहे हम, ऊ बिली में। एमे कहाँ मुँह सोलिए? ई निकालत है, यहाँ से खान था, वो जरे अपने हमारे खेत में, मतलब, पानी, जो तहार खेत है, वहाँ से पानी उतर के हमारे खेत में आवे। हमारे एक खेतों में होए कि नहीं? नहीं, नहीं, मुँह सोल रहा, उहे बिली में से निकालत रहे। निकाल, निकाल, निकाल मुँह ना के। छिनरा नहीं ते, एक नंबर नीच आदमी हा तू। ए देख, बार बार बताइ देत हई ना, छिनरा जिन कहा कर, बताइ देत हई। और का कह जात, हमरे डाँड़े मुँह सोलिए रहा, उहे खोद के निकालत रहे हो कि बाहरे। मुँह सोला भी ते पानी और है बिदा, पानी जरा निकले तोरे खेत में के। जब मूस बिल कई दे, तो पानी ये निकलबे हमार डाँड़ हाव, ये हमार और हो ना, हमार डाँड़ हाव। तोहार ओहर डाँड़, जो तोहार ओहर खाओ। ज्यादा बोला जिन करा करा, समझू, तोहार डाँड़ हो गए, ये हमार डाँड़ हो, तोर हो रे। हमसे ज्यादा जनबा? और का? हमसे ज्यादा जनबा? हाँ? तै कायदे चली जो यहाँ से बस। तू डाँड़ जौन खना था, एके तुरंत पाटा, पाट के यहाँ से जा, अपन वही जौन मन का तौन करा। हाँ, हम इम्मा में से जब मूस निकाल लेबे, ओकरे बाद हम डाँड़ बंद कर देबे। अबे साले। जौन मूस तू रहे दा, हमारे डाँड़े में हो ना, मूस रहे दा। जैसे जाके हमार पूरा धान चोरा के ले गया, लगाए ना खेते भर, ओकरे बाद आई है तू डाँड़ खन के पानी निकाले। ए देखे, फेर कह देत है, बार बार ना चोर जिन कहा कर, बताइ देत है। चोर एक नंबर के आ, सब कहे चोर, पूरा गाँव भर का चोर हाव। बचाए रहो, एक आध दिन तोहर साया ब्लाउजवा चोराए ले जा, समझू? साया ब्लाउज ले जा, माई बहिन दे दिए पहिनी है, तोर माई बहिन ना होए ना, पहिने बिदा, ले जा गाड़ी ना लिया। हाँ, तोहरे गाड़िया में ना देबै हम, नहीं चली जाई। हमार हो तो हम चाहे गाड़ी ना चाहे पहिनी, तो से का मतलब? हम ही डाँड़े पर अपने चलते बैठब, देखी के का करते चलते। तू बैठा, मैं बैठा में। देखी त कब तक ही रहत ही, हम त हमार डाँड़ है। हाँ? देखी तू कब तक बैठा रहा था, तू आज जब तक बैठा तब तक मैं बैठा, और देखी ना तू कैसे डाँड़ खना था आज। कौनो बात ना हो, हम त बैठा रहब। हम त ई कहत रहे कि पतोहू तू चली जा, हम बिली में से मूस निकालत रहे, त तू आके बैठत हो, यहाँ सोचत हो हमार डाँड़ खोदत रहन, त तू आपन बैठ के रखावा, हम का करे थे? काहे से तोहर माई बहिनी बिली मुसिया हलाए दे है, मुसवा त निकलबे करबा तू। बिली मूस हल गया रहा, बिली मूस त रहबे करे, जहाँ जहाँ बिली मूस हले उहाँ जा पर निकाले तू। हाँ, त और का, हमरे खेते में से आए के डाँड़े में ओल ओल कुल बिल कर देत हन, त भाव फूट जात ना, तुहे बाँधत रहे हम। हाँ, त बाँधा पे चढ़ के हुमचा, देखा कुल जहाँ जा भौरे बैठ जाए उहाँ, मारी लिया फेंका, न तू ककर बिली यहाँ अंदर से होल करते है, नीचे से। कौनो बात ना, बैठा रहा, मैं का करे खाऊं? हाँ, त हमें का करे खाऊं, हमें छोड़ो कुछ करे, बस सबके खाना बनावे के बा, तोरे घर से अइबे करे, खाना खा ले मऊ। हाँ, त कौनो बात ना, हम त वैसे भी घूमत रही त दिन भर बैठा रही यहाँ वहाँ, तब ऐसे बैठा रहम। हाँ, त हमहू कौनो बात ना, हमहू बैठी रहे वैसे ही, हमहू कौनो काम धंधा नहीं है। हाँ, कौन टेंशन हो? अच्छा, टेंशन ना हो, बिल खोदा जिन, समझ लिया नहीं ते। अच्छा, ये बताओ, के तई के बताए रहा रे? गजोधरा बताए रहा। ई गजोधरा सरवा हमरे पीछे कैसन पड़ गया है? उ जौन नीच आदमी रहत हन ना, छिनरा आदमी रहत हन, बहेतुआ आदमी रहत हन ना, ओन्ने के सब पीछे पड़त है। गजोधरा नहीं। तोहरा पिछवा पड़ा होए तब ते। हमरे पीछे नाहीं पड़ा बा, उ काहे हम एक खबर बुढ़ऊ बतावा कब तो मैं के चुम्मा दे दूंगा। तो ओके चुम्मा देती? काहे के फालतू है का, ओके चुम्मा दे जाब हम। त हम ही दे दे, डाँड़ न खोदब। अबे साले। चुम्मा ले ले। हाँ? बुढ़ाई गया तबे सब कहा था छिनरा मनई हो, पूरा पूरा छिनरा हो। हाँ, तो बैठा, हम वैसो भी कौन काम है, हम आराम से हम तो बैठब, एकदम आराम से हम तो बैठब, का दिक्कत है? और दूर बैठा, इधर सर के ऊपर नहीं बैठा, हमारा हाथ दबावा, बैठा हाथ। हाँ? हाथ दबावा। छिनरा। छुअत का, हाथ दबावे काहे है? नहीं तो हम इस तरह मुँह दबा दे, गुस्सा हो बाबा। एक चीज बताई पतोहू, हल्ला झगड़ा तो रोज रोज होत है, आज चला एक आध दम प्यार कर लेवा जाए। प्यार कर लेवा है, जे तहर हाथी बैठी है घरवा, उनसे ना प्यार करता, वो ना दे ले लायक है का? कवन हाथी, हम कहिया लियाए हैं? वो ऐसे में कितना दिन में तोहर बियाह भय बा? हमार बियाह भय 40-50 तो होइगे हो। हाँ, बहुत साल हाँ, हो गए। 40-50 साल के, मतलब 40-50 साल होइगा हाथी का। हम कहियो हाथी जियबे ना करे, कहाँ से हाथी आ गया हमरे की है? जौन तहार मोटकी मेहररुआ बा भैंसिया। ओके तो हम रोजई मालिश वालिश करी थे, अगर तू मालिश वालिश करवावे कोई तो बतावा। हमें मालिश ना करवावा, हमरे मालिश करे भी तो बहुत जने हैं, तू ही ना है, समझा? बहुत जने से करवावा तू ते का नहीं, हम बहुत मालिश करवाई ले। एक काम करा, तू जा अपने घरे और ये चार मेरी जिन खा, जा, जा, तुरंत जा, तू पहले जा, बताओ, हम जा, अपने हम चली जा, तू ही रहवा तू। हम तो चाहत है तू जिन जा, यही रह। अबे साले। तोहार एक नंबर मालिश करब एकदम। एक नंबर के मेरा है, वह कानन लतखोर, लतखोर जेकरे इज्जत न रहे, जेकरे मतलब लाज शर्म न रहे, तू का कह सकत है, वो कह सकत है ना? नहीं, वैसे इज्जत हमार हर जगह होत है, बहुत इज्जत होत है। जूता चप्पल से मार खाए वाला ना, वो जहाँ जाता है मार खा। नहीं, खाली जब तोहे देखित ना, तो हमार एकदम खड़ा हो जात है। का खड़ा हो जात? का तू समझत है? तू बोल बतावा। तू बतावा। हम जौन समझत ही का, तू वही कहत है। तू का समझत है, तई बतावा। तू जा। अरे हम रोवा बात करे है, रोवा। तोहे देखी तो हमार कुल रोवा ही खड़ा हो जात है, गलत जिन समझा करो। पहले ना का हुआ कि हम पटरी बनाई थे, ओकरे बाद पटरी पे तब गाड़ी दौड़ाई थे, ताकि पटरी बनाई थे? मतलब जैसे तोरे वैसे। घरे ट्रेन पटरी चलत है का? नहीं, अब का बताई तोहे, कैसे समझाई? एक काम करा, अब जब कही दे डाँड़ नाई खने बा, डाँड़ नाई खने बा। हाँ। अगर जहाँ डाँड़ खना, तो हम जाए तुरंत केस कई देब, तुरंत आ जाए पुलिस और तोहार गड़िया लाल कई दे पूरा। जौन मतलब चाहे करिया हो चाहे उज्जर हो, पूरा लाल कई दे, लाल कर ले जाके थाने में बंद कर रहे। जा तू कई दे, वैसे भी हम अपने डाँड़े खोदत रहे, तोहरे डाँड़े खोदी रे। वो एक बात दिखाई ना, जब पुलिसवा आई है तो देखिए साले तू केकरे खेत में खनत है। तो कह दे भाई, कौनो बात ना, तोरे नाते हम। एक नंबर छेड़ा जात ही तोहरे हम बेटवा के लागे, मतलब तोहरे बुढ़िया के लागे जात ही। तोहरे बुढ़िया के लागे जात ही, ये छिड़ जाए पर करे भी दे, छुटुआ भैंसा छोड़े है ना। अरे तो बुढ़िया की हमरे का करे जात हो? यही रहा ना, का तू दूसर की मेहरारू बनबू का हमरे बुढ़िया से बतियाई के? दूसर की मेहरारू जाए, भगवान लगे जाए लायक हो गया है, दूसर की मेहरारू बनाई बाबा ही। अरे, तो ओसे का ऐसन मजा देब तो है ना कि वैसन कभो पाए न होबू तू। हम यहाँ मजा ले ना आई है। लोग खेतवा खनत है ना, डँड़वा खना जी, चोरकटाऊ जन धनवा चोरा के लेके आए रहा भाई ना, धान चोरा पूरा धान लगा दिया हमार ना, और एको धान काटा जिन, पूरा हम धान लेब आपन, समझ लिया। और नहीं ना, अगर काटू लेबा, ओके सटकबा, जब दरइबा, या मतलब दरइबो न करबा, तो हम तबो लेब पूरा। अबे साले, जब बोला तू, हम सुनत है, बोला। आवा थे, रुका। बतावा। आप सुना, बतावा। ऊ कहाँ डँड़वा के खोदे रहा? डँड़वा जब खने तो आई खुरपिया से, हाँ। अब डाँड़ जिन खना। ऊ ना तुरंत खना। बन्हाई जाए ऊ। ऊ तुरंत मूस निकल के भाग गए। हाँ, तुरंत चला बान्हा। हाँ? तुरंत चला बान्हा। चला। और जौन धान लगाए हा, धान को काटा जिन, अगर काटो ली हा, ओके सटक के तोहार है ऊ त कुल। हाँ, कुल हमार। ऊ तोहार कुल है ना? हाँ, हमार कुल है। हाँ, चला। चला। अब आज तो खुद हो के। ठीक, चला। ठीक। चलो, तुरंत चलो, ओके बान्हा, चला। ठीक है, चला। हाँ, चला, आवा, आवा। चला, तुरंत चला। चला, तुरंत बान्हा, बान्हा, बान्हा। बान्हा दल्लू से। बढ़िया से पूरा। ला बांध दे। ना है के भाई, हुरा, हुरा। हाँ, हुरा। अब फिर माटी चढ़ावा। बस। और माटी चढ़ावा, और माटी चढ़ावा। अब बस ना, अब जा अपने घरे। हे, खुरपिया हमार तो जाई है। ना देब खुरपी। अब जौन तू अगर फरसा का खान बा, फरसा आए छोड़ ले, खुरपी रहे, खुरपी छोड़ ले, कुदार रहे, कुदार छोड़ ले, और अगर बाई चांस खेते में तू रहबा, तो और खेतो ले ले, जा। अब जा, अब जा। निकलता काहे ना? निकला, तुरंत जा। भोसड़ी वाले गजुधरा के बताई। तुरंत जा, अब जाती है मऊ घरे, फिर लौटे, लौका जी नहीं है। अगर जहाँ लौका तो हाथ गोड़ काट ले, समझ लिया नहीं के। हम देखत हते कि पहिले तू देखी आवत हक नाय, आवत हक नाय, और तू फिर वहाँ चलाया कुकुरन मतिन। हाँ? अरे नाहीं, वो मुसवा के फिर भाग के हल गया रहा, वही देखे आए हैं। और ये खेतवा में से। मुसवा हल गया, वही देखे आया। हाँ, आवा। फिर देखा इतना खन देत। ई बुढ़वा सही में बहुत बड़ा नालायक आदमी है एकदम। ये पूरा ना खाना तो सोचत पानी जवन हो, पानी पूरा उतर जावे जौने हमरे यहाँ खेते में सुतर के तब जाए और उनका जौने खेत बाड़ी तनको नुकसान ना होए। अपने आपन फायदा के लिए ना केहू भी नुकसान कर सकत है। अब आवा ये, आवे एकर जौन भी ले रहे कुल छोड़ ले तब सही रही। खुरपी ना दे ना, अब आवे खाना ये तब बताई। आवा, आवा, आपके काटे नहीं तेजी से। अब बैठा भी देखी का करत है, ना आवत है ना। आवे ये फिर, फिर आवे तब बताए। उ ना, हम आपन चप्पल भुलाइ के रही, हिम लागत ओल के बिलियम ना। ई चप्पल का करत है? हाँ? ई चप्पल अरे हाँ, हाँ, गोड़वा पहिने रहे, भुलाइ के। ई सही माने ना लागत। वैसे का कह सकत, नीच हबे के बुढ़वा। फिर ही बैठब, देखी फिर अब आए। अब लागत गायब ना आए। अब सोचे होए ना कि मार खाई गे, त का करे बार बार जाई मार खाई बिदा। यही नाते लागत अब चला गए होए। अब चली महू घरे अपने, बैठ बैठ बहुत में लेट हो गया है। अरे मेरे मैया रे मैया। जो देखे नहीं, नदी गाड़ा बुढ़वा रे, बहुत बड़ा नीच बा। अब तू मिल जा, मिल जाए तो के ऐसन भथरो, ऐसन भथरो, तूहू जान जाबा। केहू जना आरी बगले देखत न, कहत लागत बुढ़ो से पटिबा, बुढ़ो चुम्मा लेके जाता। तू आवा, अब के हमेशा तोके छोड़ देत रहे ना, अब की छोड़ब ना, तू आवा। आवा देखा तार धोती ना निकाल के मार हाथ गोड़ तोड़ दे, फिर तू कहा। धान चुरा लेगन चौकटा, वाग डाड़ खनत रहे, ओकर बाद आन तुरंत चुम्मा ले भाग गए। चौकट नहीं इतनी नीच। एक नंबर छिनरा हो चौकटा हो बुढ़वा नहीं ते। तू आवा अब, अब कतौ लौक जा हमरे सामने, फिर देखा तार का हाल करी था हम। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा? आशा करब ठीक ही रहा होए। तो आज हम का कही जात है, एकदम जैसे नाई कहत हैं, ऐसे देहाती, ऐसे बकवास, मतलब बकवास नाई, जेके कहत हैं, बैठ के वीडियो ऐसे बनाई देत है, तो कुछ व्यूज चला जात है। जौन सोची थे एकदम अच्छे से स्टोरी क्रिएट करी और अच्छे से बनाई, ओकर व्यूज वही ना जात, पता नहीं काहे। तो अगर आप सबके ऐसे वीडियो पसंद हुए, तड़कता भड़कता, तो ऐसे बनत रहे भाई। और अगर स्टोरीदार चाहे तो ओके बिना कमेंट करके जरूर बतावा जाए, ताकि स्टोरीदार वीडियो अच्छे से बनाई। हमहू सोची थे एकदम, एकदम एंगल बाय एंगल कैमरा चलाई और मस्त एकदम स्टोरीदार कॉमेडी बनाई। लेकिन यह स्टोरी आप सबके ज़्यादा ही पसंद आवत है, तो यही के नाते हम ऐसे ही बनावत है। अब आपन कमेंट में जरूर राय देत जाए कि कैसन वीडियो बनावे के चाहे, कैसन नहीं। और हाँ, हाइप करे जिन भूलत जाए, कमेंट जहाँ करबा वहीं से थोड़ा सा स्लाइड करबा तो वहीं हाइप के ऑप्शन I जाए, तो हाइप जरूर करत जाए। ओमा पैसा वैसा ना लागत, फ्री में होत है, बस ओमा पॉइंट मिलत है, ठीक है। तो जाए के वीडियो लाइक और हाइप जरूर करत जाए और साथ में सब्सक्राइब जरूर करत जाए, ठीक है। Bye bye.